सुना, सुना, हे खरोटन, हियाँ आवा भाई, हियाँ आवा। आइए, आइए, आइए। आवा, आवा, आवा। आइए, देखते हैं, बैठकर मजा आएगा। आओ बैठे। अरे पलट। चले आओ। हाँ हो। हाँ। अबे तू ही केचू रसगंधात परा, हम तो जानी यार बम्बई में हो गया तू। नाही यार काका। का बता नौकरी है? जौन ता भतीजवा बोलाए रहा, वहाँ बम्बई में तोहार नौकरी लगवाई देत ही। हाँ काका, बोलाए तो रहा है, लेकिन का करबे, बेटवा भतीज के हो खोते न। ई बात सही है यार, लेकिन तोहू तो असल में बहुत कूदा सड़ुओ में एक है, जात ही हम रेल के बहाई देबै। काका हो, जानता है, जब आपन भाई ना होता है, बेटवा भतीज के कौन है ससुर? हाँ, ई बतिये तोहार सही है, लेकिन वह समय जौन है, तुहू जौन है, कूदत रहे खूब। काका कहत रहा है, जात है अब की तोका काटत रहा, नौकरी लगवा के तोकर माल रुपये से गच हो जाबे तू। हाँ, दुकान तोरे माल भर देबे, लेकिन काका जानता है, केहू केहू के न होई बा काका। तो का भा, का कहे सु? काका हो, अब भाई फोन लगावते, फोन ना उठावत। हाँ। फोन ना उठावत बा तोहार? नहीं काका। तब बेटवा ओकर भरोसा तू जिन करा, जानता है? एक कहावत है, का करबे रोवा जिन, रोवा जिन, का करबे, होली को टाल ना सकत। यहाँ दुनिया में केहू केहू होई न काका। हाँ, ई तो सही है। भाई ना होता है, भतीज का होई है काका। हाँ, जौन एक्के कोखी से पैदा, हाँ भाई, जौन कहता वो ना होता, भतीज कौन भरोसा? वही चीज। हाँ, जानता है बेटवा कि पुरानी कहावत पुरनियन कहे हैं, आमे के पेड़, हाँ। आमे के पेड़ देखे है ना, हाँ, काका। ओकर कौनो डाल अगर ऐसे लटक के ओमे अगर थून लगाई देबे, उ तब तक ओकर सहारा खड़ा रहे जब तक थून आए, आ थून जहाँ हटाए दे फिर वही जगह चला आए। हमार कहे के मतलब ना समझ पाया तू? नहीं काका। केहू सहारे रहबे, अगर वो अपन सहारा खींच ले, कौनो काम के ना रह जाबे। या भी ना केहू भरोसे कौनो काम जिन करा, अपने स्वयं के दम पे जौन कई पावा करा। रही शादी बियाह के बाद बिटिया के, ओका तू टेंशन जिन ले, जैसे ऊपर वाले पैदा कीन है, वैसे तोहर साथ तोहार निभइहैं, ओका तू रच्चू टेंशन जिन ले। अरे यार, तोहार करम लई लेइहैं, ठीक यार, आज अच्छा पैसा कमात है, अच्छी बात है, लक्ष्मी उनके दहिने है, तू गरीब है, तो कौनो दिक्कत ना है, क्यों गरीबे के बिटिया परी ना जातिन बियाहे बिना। बात तो सही है। एका रोवा ओवा जिन तू, जौने लाए रहा, तोहार मदद करे हमेशा खड़ा रहबै। काका बतावा, कहे रहन कि जात ही, तोका काटा रोक के तोहार नौकरी पक्की है, लेकिन काका, उन्हीं के आशा में काका बैठा रह गए। आज एक एक रुपये की मोहताजी है काका। का करबे, जो धोखा दे दिहन जान लो तोका। धोखा दे दिहन काका। तोरे भाइयों ने कुछ नहीं कहा था, हाँ? कुछ नहीं काका, भाई ना होता है भतीज का। सही है, अरे भाई, का तोका देखी, अपना रुपये में खेला था, हमके बड़ी बड़ी बात आवत होए, तोका गरीब आदमी का देखिए हो? गरीब काका क्यों ना होते काका? ये तो एकदम सही चीज है कहीं। गरीबी जो है, इतना खराब चीज है कि गरीबी में महतारी, बाप, भाई, भौजाई सब छोड़ देते हैं काका, जानता है? छोड़ देबे के बेटवा, एक चीज और जान ला, जब तक महतारी बाप जिंदा हैं, तब तक भाई वो थोड़ा उनके लाज शरम या दबाव, चाहे जो समझ ले, उनके नाते कुछ पूछ लेते हैं। जब से तोहरे माई बाबू मरा हैं, तब से देखा देख कोनो भाई तोहार साथ ना देता है। हाँ काका, सही कहा था। का करबे, झेला जौन परी है, सब ऊपर वाले के नाम ले चलत रहा इसे। जानता है? काका, चलते हैं, बाजार जाते हैं, भैंसी को। हाँ, चला ले जाओ, पर ये निश्चिंत रहा यार, क्यों देह ले कुछ होत ना, यह समय चक्र। जानता कब कैसे का पलट गया, कोनो हो सकत होए, उनकर स्थिति तुहूँ से गड़बड़ होइ जाए, तू उनसे बहुत आगे निकल जाए। हाँ? ठीक बा काका। सब रहे, परमात्मा कृपा रहे, एकदम टेंशन फ्री होके रहा, आ एक अपने दिमाग में ना लावा, हम अकेले ही खड़ा ही तोहरे साथ ही। ठीक है काका। जा तू अपन काम कर, जा कल्याण होई। ये या साला समय बतावा, आज के समय में एक कोखी से भाई भाई पैदा जौन है, भाई भाई के ना ध्यान देता। का समय है प्रभु, घोर कलयुग लग बा जान ले। हे प्रभु, का तोहार माया है, बेचारे के बतावा, ऐसा जगह ओकर लायक छोड़ दे, कौनो क्रिया के नाय भा है उ। अरे बेचारे दू दू बिटिया हैं, कैसे होए भगवान ही जाने। चला परमात्मा देखे, गरीब आदमी के तोहिन सहारा है, चला का कीन जाए, जमाना सार बहुत आगे पहुँच गया है।